चली बहिनी, देखि आई खेतवा, धनवा वनवा फुटे लाग कि नाई। हाँ, दहिजरा पूत कहूँ कलुआ ना मिल जाए, नाई तो देख के गाना गाई। वका और कौनो काम नाई रहत है, 24 घंटा हमरे ही फिराक में रहत है, कहाँ जात ही, कहाँ आवत ही। जब देखो तब पीछे पीछे लाग रहत है, हरदम लफुअवन की नाइन। हाँ, नाई तो मार के कचाहिन कइ डारे पाए। अरे ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। जो रूठ कर तू ऐसे चली जाएगी, तेरे बाद ही मेरे मरने की खबर आएगी। ओ मेरी महबूबा, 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 तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। देखो, देखो, नाव लिहन शैतान हाजिर, दहिजरा का पूत मिली गया आखिरकार। हाँ, ई पीछे पीछे घूमा करत है बिल्कुल। अब केतना एसे हम भाग के रही, लेकिन ई कहूँ न कहूँ हम्मे देखी लेत है, और जैसे देखत है खेते बारी निकरत गोबर पाथत, तैसे पीछे पीछे लाग जात है। अरे बाप रे बाप, फुलगेना, आज कहाँ तू यहरिया निकरी परी है खेतवा कवरिया? आज गोबर ओबर नाई लिहे हो। काहे हम खेतवा करिया नाई आए सकी था? रोज हम गोबरे पाथे जाबे, अपने खेते बारी नाई हम जाए सकी थे का? नाई, नाई, हमार कहे के ई मतलब रहा कि तोहरे घरा वाले सारे तो तुहसे खाली गोबर पथवावत है, खाना बनवावत है, कुल कुल काम करवावत है, खेते बारी करवावत है, लेकिन आज तू कुछ लिहे नाई हो, ऐसे चली आई खेतवा। हम्मे तो लागत है हमही से मिले का तैयार हो का? दहिजरू के पूत करे ठाऊ, तावक पियनी अस बाटे, तुहसे मिले आई। हम अपने खेते जाई थे कि तुहसे मिले आए बाटी? बड़ा तू नीक हव, नाई तुहसे मिले आई। अरे नाई जाने फुलगेना, गौवा भरे में तो हमही स्मार्ट हइये होई, जान लियो। अब दिया लेके खोजिहैं जो तहार माई दादा ना, तो हमरे जैसन दामाद कहूँ पइहैं वइहैं नाई, जानियो। आ हमार माई तो खुदे कहली कि गौवा में सबसे स्मार्ट हमार कलुए बाय। रहे दे, रहे दे, बड़ा स्मार्ट बनत हव। हाँ, कौनो चीज खियावे पियावे खुआई तब नाई कुछ नहीं करी, कहबो हमरे 10 रुपया, 10 रुपया इनसे मांग के लाई थे, 10 रुपया उनसे मांग के लाई थे। कलिया कहे रहन तुमसे चाउमीन चाट समोसा ले आयो, बजरिया गए रहो तो लाए रहो। बस खाली फुलगेना पीछे पीछे घूमा लो, चल दिया वो खाली परेशान करे कत्ती। अब देख देख गाना गइबो। अरे बाप रे बाप, तू चाट चाउमीन कत्ती परेशान ही, यही लागे। चलो अब दुकान फ्री कर दी थे, तुम्हें कत्ती जान हाजिर है। चाट चाउमीन समोसा कवन बात बा? चाट चाउमीन लाई नाई पाए और जान देवे चला है। हाँ, नाई तो। अरे मजाक नाई हम करी थे फुलगेना तुहसे। आज संझा चलो बजरिया में तुम्हें चाट चाउमीन समोसा वमोसा कुल बढ़िया कोका कोला पियाई। अरे पायल भुलाइल के झुमकाए रानी, बोलत न बाड़ू का बाटे परेशानी। काहे तोहर भोरे से लटकल बा लोला हो, लटकल बा लोला। ए राजा छूटत पसेना गर्मी होला, राजा जाई बजारे ले ले आई एगो कोका कोला। राजा जाई बजारे ले ले आई एगो कोका कोला। अरे बाप रे बाप, तू कोका कोला पीबू फुलगेना? बस तू है आज सजवे हम कोका कोला कुल पियाई देबै। जतना कहबू उतना चाउमीन, चाट, समोसा, कोका कोला कुल पियाई दियो, लेकिन तू खाली नाराज ना हमसे हुआ करो बस। नाराज हम तुमसे नाई होइला, लेकिन तू हम्मा हर जगह ही छेड़ा लो, तब नीक नाई लागला। अरे हमरे तोहरे दोनों जन के बातचीत चलत है, ठीक है, लेकिन गाँव गिराव देखी त का सोची। अभागा सारे गाँव गिराव हम ठेका लिहे बाटी, हम आपन जानी कि गाँव गिराव जानी? जिए हमरे और तोहरे बीच में किए आई, जे आई तेका सारे हम पीस दिया भाई। अच्छा कल्लू, अब हम जाइत बाटी घरे, आ रहन धान वान देखे, जाइत बाटी, लेकिन संझवा कोको कोलवा लाई आयब। ठीक बा, ठीक बा, संझक मिलू, चल के कोको कोला पियाई तुहे, अब ओकरे बाद में समोसा वमोसा कुल खियाई, बढ़िया घूम टहल के बाजारे से आवा जाई। ठीक बा, तब हम 5 बजे मिलबे तुहसे संझक, ठीक बा? हाँ, हाँ, चलो ठीक है, बाजारे वहीं मिला जाई 5 बजे। भैया बाबू, 5 बजे मिले तो कह दिहे बाटी। और थैली में एक्को रुपया हइये नाई है। कुछ जुगाड़ लगावे के पड़ी, तबे काम बनी, नाई तो बेइज्जती होइ जाई फुलगेनवा के सामने। और जनते हो भैया लोग, हमार जुगाड़ कहाँ से लागी। चली थई, देखी थई, मिल जाए। ई सार कलुआ यहाँ का करत बा खेतवा में? कवन काम बा यहाँ एकर? यहाँ अकेले खेतवा में का करे आए बा? चली पूछी तो। बनी गे भैया, काम बनी गे, बड़के बप्पा देखाए परी, बनी गे काम। अब यनही से चली थई पैसा लेबे, चाट, चाउमीन, समोसा और कोका कोला के काम बनी गे। अब तो काम हमार होई गे। अब यनही हम ब्लैकमेल करबे तबे निकली पैसा। ए बप्पा, ए बड़के बप्पा, सुनो तनी काम बा हे बड़के बप्पा। का भई रे कलुआ, का चिल्लात हे? का होई गए? हे बड़के बप्पा, 10 ठो रुपया दे दियो हमें, काम बा। अबहीं सरऊ तुहें कल्हिया 20 रुपया दिहे रहेन, और आज फिर 10 रुपये के तोहरे काम लाग गए। इतना रुपया तो ले ले, 10-10 रुपया कुल करे ले का रे? अब हमरे पैसा वैसा नाई बा दिए हो, जानियो। रोज तुहें ससुर 20-20 रुपया, 10-10 रुपया रोज दीला। कहाँ से पैसा के पेड़ लगाए बाटी, का हम पैसा दिए भाई? ठीक बा, नाई देबो तो जाई बड़की अम्मा से कही देबे अम्मा। काव कहबे ते वनसे रे? काव कहबे वो मटकी से, काव कहबे? काव ते कहबे? नाई देबो तो कही देब, जाई के कही देब कि बड़की अम्मा खेते हम गए रहन घूमे, तब पुरबाक बोलाके वही खेते में बैठ के बतुआत रहिन है। अरे सार, ई तो बहुत खतरनाक निकरा। ई तो सार कुल पोल पता जानत है, दिन भर सार हमरे ही पीछे ही परा रहत है। अच्छा बाबू, ते कुछ कहे वहे ना, हले ते 20 के 50 ले ले, लेकिन कुछ कहे वहे ना, ते जियब हराम कइ देबे। दुई कवर जौन खाइत है ना, उहो ते सारे निकरवाए देबे, ले ले, लेकिन कहे ना। देखो भैया बाबू लोग, ये ऐसे पैसा नाई देता है। पुरबाक नाव लियो बड़की अम्मा के सामने कि ये 50 के बजाय 100 निकाल के दे दिए। अब काम बन गए। अब चली भाई बजारे, 5 बजे फुलगेनवा